ए, थोड़ी माज न देते हमहूँ। थोड़ी माज दिए बर्तनवा। चुपचाप मारे करा जौन करत है। इतना दहेज हमरे बाप दिहेन, ये काम करे खातिर? अरे दहेज दिहे हैं तब हम ही बर्तनवा माजी? करा चुपचाप मारे जौन करत है। ई ससुर जमाना आइ गयो हो। दहेज ले लिहे तब हम बर्तन माजी। हमहू देखाए, कौन पिक्चर देखा था, हमहू देखाए थिन की। चुपचाप मारे करत है जौन तौन करा। ए, ना पिक्चरवा बतइबू, गनवे बताए द्या का है कि हम वैसे जान जाबे। बताई गनवा? हाँ, बताए। जान जइबा? हाँ, जान जाब। बताई? हाँ हो। सास सोए अगने, ससुर जी दुआरे, बलम हग मारे घर के पिछवारे। त तू गनवा ही भुलाइ गयो। गनवा ऐसा ना है। तब कैसे है? सास सोए अंगना, ससुर जी दुआरे, बलम मूत मारे, थरिया मझारे। तब पगल चट्टे है का? मूत मारा थरिया में? पागल। त तू माजा, हमरे ना सहूर बा। माजा। ये पहिले सफाई जात बर्तनवा कायदे से। हाँ, तोरा मुँह ते सफाई जात ना। प्लास्टिक हो तो साफ हो जात हाली से। चला जा, जौन करे के बा करा। जय बजरंग बली। मोबाइलिया हम देख लिए। अरे बैठा है, देख लिए, फालतू रहब का करब? बड़ा है ये देखे लायक है। का बैठा रहा चुपचाप मारे। हेलो, हाँ भैया, हाँ भैया, हाँ, हाँ, घर ही है, आओ, आओ, मौसी के लड़किया बोलते हैं? हाँ, हाँ, हाँ। केके बियाह, तोहरे है? अच्छा, हाँ, हाँ, घर ही है, हाँ, हाँ, आवा, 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 आवा। सुनत है? हाँ, का? फोन आइ के नेवता आवत बा। तो का भे नेवता आवत बा? अरे, वो मौसी के लड़किया के बियाह है, मुँह देखउओ देख परे कम से कम 5000 रुपया खर्च आवत बा। तो का भे? कहाँ से लाइबू? अब कहाँ से, जहाँ से व्यवस्था करे के ना कहीं करा। कहाँ से व्यवस्था करी, हमरे समझ से ना आया, हमरे इतनी रुपया कहाँ बा, हम जौन मन के बियाह में नेवता देई? हैं? एक काम करते, उठ तो बताई। खड़ी होता है। जा घरे। एक काम करा, जा तू घरे। जा अब्बा, हम बियाह कौन दोनों इकट्ठे कइ दिए बन के, जा। जब तक कहब ना आऊ ना घर मा से। भैया जय राम। जय राम भैया, जय राम, जय राम। आवा, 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 आवा। बैठा, का हाथ होथ मिलइबे, बैठा, मजनौल लाग बा। हाँ भैया। और सब ठीक बा तोहरे? हाँ भैया, सब ठीक बा। यह तोहार ना ठीक लागत बा, भौजी कहाँ गई हो? ए भैया, भौजी चुमारे सोवत हई। क्या भैया? अब तो नेवतवा दे आ है, तुहू जान जाबे केस भैया, यही के नेवता दे आ है। अब भैया, नेवतवा तो हम दे आ ही, मतलब समझत ना ही का कहे चाहत है। बियाहवा के बाद ही विपतिया आ भैया हमरे ऊपर, ओकरे पहले ना आए रही, ओकरे पहले तो माई दादा, माई वही मजते रही। हाँ, बियाहवा के बाद? हाँ भैया, यह दिना तोहरो आवे वाला, वही नेवता लेके आ है तुहू। अब भैया, अब का बताई, अब तोहर हमरे कुछ समझ में ना आवे बा, का कहे चाहत है आप? भैया हो, तोहरे न समझ में आए, वही तो हमरे ना आया, तो ओकरे बाद तोहरो न समझ में आए, देखे जब दूसर केहू ने, तो ओहू के रोवा खड़ा होइ जाए भैया, यह दिना तोहरो आवे वाला बा। तब भैया? अब मौसी के लड़किया है। हाँ भैया। समझाए देत है, दहेज लेबे तब ई दहेज वाली परेशानी है, दहेज लेके भोगत है। अच्छा। और यह दिना तोहरो आए अगर दहेज ले लेबे। और मान ला ना लेबे, सपूत के जान मिलिन जाए। चार पाँच ठो लड़कियाँ होइहैं। हाँ भैया। ये महंगाई में 5 लाख रुपया एक बियाहे में लागे। ओहो। चार ठो लड़कियाँ, पाँच ठो होइ गए भैया, 25 लाख रुपया लागे। हाँ भैया। कहाँ पइबे? मौसी के लड़किया है, समझाए देत हई। पढ़ाई लिखाई लागे। हाँ, हाँ। कॉपी किताब खरीदे के परे। हाँ भैया। कपड़ा लत्ता लेके परे। हाँ, हाँ। तब 25 लाख रुपया बियाहे में लागी। मौसी के लड़किया है, समझाए देत हई, जौन तोहार मना कहा है, ना कहती तू बियाहवा ना करा। तब भैया काव करी हो? अब हम काव बताई, जौन तोहार मना कहा है, मौसी के लड़किया है, हम बताए देत है और कुछ हम कहब न भैया। अब यह जान ला कि यह विपत आए। भैया, रहाई दी करे का हो, का? बियाहवा? हाँ, और का? हमहू सोचत रहे बियाहवा न करबा तो जान ला कि निर्द्वंद जीवन होइ जाए, ना तो भैया संकट पड़ जाए। हम ना कहत हई, मौसी के लड़किया है कि तू बियाहवा न करा, लेकिन भैया अच्छी खासी जिंदगी बर्बाद होइ जाए, का जान ले। तो कहो भैया, ये तोहरी के ना दुर्दशा हमरो होइ जाए। यह दिन आए भैया, तोहरो यह दिन आए, यैसे माजे के परे। अब जौन समझा मौसी के लड़किया, हम कुछ कहब न, तू बियाह न करा। ना भैया, तब रहाई दी करे का? अब जौन समझा, हम कुछ कहब न, मौसी के लड़किया, हम समझाए देत है, अब देखता नहीं है। अरे भैया, अच्छा कहो भैया। हाँ। एक चीज ना समझ में आवत बा। का? कहो बुढ़पवा सरवा कैसे पार हो? बुढ़पवा चिंता किहे है, तू पागल है? अरे हम ये मजा करा, ऐसे घूमा। हाँ। बुढ़पवा पार करे ताई केहू के रिश्तेदार के लियाए लेबे, पार कइ दे रंग से। पूरी जिंदगी एक झंझटियत न रहे। ई बतिया सही कहत है केहू भैया। नाद बांध के लियाए लाया, पार कइ दे। अरे यह नरकवा से फुर्सत पाई जाबे भैया। अच्छा कहो भैया, फुआ के बेटउआ का पतोहिए के लियाए क्या? हाँ, अब तू मार के एक बात समझ पाया। बुढ़ाने क वही बेटवा पतोह अपने फुआ के लिया लाया। हाँ। बुढ़ापा पार कइ देइहैं, धने के लालच सब पार कइ देइहैं। सही कहत है। बस काम लोहा होइ जाए भैया, ये झंझट से मुक्ति पाई जाबे। और ना हमरी के बर्तन माजे के हो जातन, बियाहवा कइ ले। हमार नहीं भैया, अब हम ना करब। अच्छा भैया। जाबे अब? चली। जा, चला जा, जा। अच्छा कहो भैया, मामा के बेटउआ पतोहिया के लिया आई का? हाँ, वो सही रहे, लेकिन अबहीं ना, जब बुढ़ाया तब लिया आया। अरे, वो तो बतिया सही है। हाँ, अबहीं ना। हाँ, अबहीं ना, अबहीं ठीक है, ठाक है। हाँ, अबहीं जा, एकदम ऐसे घूमा, खा पिया, एकदम मौज करा। तब अभी एकदम जान ल भैया, हम बियाह अब ना करब। अब जवन मना कहे मौसी के लड़किया है, तोका बताई देत है बस। अरे बस, हमरे एकदम समझ में आई, ये जान ल्या। अब हम चलत हई। हेला नेवता, एका पहिला नेवता तोरेन किहाँ लेके आ रहे। एका ले, एका फेंक दिहा। लावा, अब हम जात हई। लावा, हम फेंक देब, जा। अच्छा भैया, जय राम। भैया, जय राम। जा, जा, जा। उम्र सारी। पानी वानी राही पी लिहा, कहूँ भैया करोले रहे तो। ठीक बा, ठीक बा। हाँ, जय राम, जा। चला जा जल्दी से। कवन पट्टी पढ़ाए हुआ भेज दिया, ओका बेचारे के सदिये कैंसिल कर दिया तू। तो का ओकरी सदिया का करे, हम कैंसिल कर दिए, उनका हम बताए दिए जैसे जैसे होए, वो खुदे पूरा कार्ड वार्ड बहाई चला गए, तो हम का करी? तब बेचारा जिंदगी भर रड़ुआ रही। अब रड़ुआ रहे चाहे छड़ुआ रहे, हम का करी? हम तो वकील बताए हैं कि हम कैसे ऐसे बीते तोहरे ऊपर। अपना तो बड़ बढ़िया काम करत है, सुबेरे जाई तो साँझे आके पहुँच जात है, कबो नैहरे एक दिन तय रहा देते। अच्छा, तू जा अपन काम करा, कान के यहाँ 5000 रुपया मिले। चलो बैठा। 5000 रुपया तय ओके बेचारे जिंदगी बर्बाद कर दिया तू। हम कुछ कहे है? हम इतने बताए हैं भैया, इसे तू बर्तन माजे के परे कहे, कार्ड वार्ड फेंक के चला गए, तो हम का करी? बतलात हू झूठ है, हमें डांटत हू। हला माजा, हम जात है। माजा चुपचाप मारे। कहाँ जात है यार? माजा। जात है, आओ। बैठा। माज के तब जाया। बैठा माजा। ए। अच्छा जा जल्दी से आवा। तब तक हम माजत है। ए, उठ, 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 उठ। का भा? अरे, एक ठे भिखमंगा सारा आवत बा। भिखमंगा आए तो का भा, भिखमंगा आवत बा? उनके फुफ्फा घर है का? चैत में काट के धरा, तब सारे भेसा बने बने आई है, हमारी पुआल। निकल, ई घरे में जा, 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 घरे में जा। फाइनल ना कइले, जा। भिक्षाम देहि, भिक्षाम देहि। आवा भैया। भिक्षाम देहि। क्या भैया, मलकिन कहाँ गई? बर्तन में माजत है। अबे चूतिया, हम इनके घरे के ना है। हाँ। हमहू भिखिए मांगे आ है। हाँ। मलकिन बर्तन माजत रही, हमसे कही है, तो भिखिया लेके होए तो बर्तनवा माजा, तब हम भिखिया लाइब। हाँ। तो कहीं भीख मांगे, हम बर्तन माजत है, हमरो दे के है, उदरी उदरी हमहू इहे धरे है, हमहू भिखमंगे है। हाँ। अच्छा, बड़ा अच्छा बा, तू आ गया भैया, ले तू माजा, भिखिया लेहिन के बा। अब हम, ए मलकिन! नहीं। मलकिन आवा हो, ये दूसर जने हमें फुर्सत द्या। तू भिखिया ले, हमें भीख ना चाहिए। अरे लिहे जब आ है भैया। हमरे लगे आया ना। अरे राजू बाबा है। आया ना, ना तो हम ये समझ में मारते हैं। हाँ, ये समझ ले। आया ना। अरे मार, जब बिना मारे पैसा ना भिखिया। नहीं, हमें भीख ना चाहिए। हमें भीख ना चाहिए। बहुत करबा। अरे उसे उठे आ है भैया। हाँ, मार के हमरे लगे आया होया ना। हाँ? मलकिन आवा हो। मार दे, अभी हजार लिया, हमरे लगे आया ना। हाँ? अरे लौट जावा। अरे ना, हम दूसरे घरे चला जाब मांगे। हमें चाहे ना। अरे लिहे हे भैया, तू दूसरे आ है यार। अरे बहुत करबा। बहुत करबा, हमें चाहे ना। तू वहीं माजा, भीख मांगे आ है। हम चली भीख मांगे आई, बर्तन माजी। अरे भैया, अरे कई बर्तन बचे तू यार। अरे वहीं तू माजा, तू भीख ले, हमें ना चाहिए। वहीं तू उहे करा, हमें चाहिए वही ना। सारे जब चैत कुआर लाग जाए, एक जने आके पहुँच जाइए भेसा बने बने। पिठिया ठोका था हमार। मान गेन तोहरे अकिल का। हाँ, यही कहा थे, भैंस ना बड़ी होत, अकिल बड़ी होत। खदेड़ दिए सरऊ, चला गए न। ये कुल देख के तोसे बियाह कइ लियन ने, तोहरे से बूढ़े के पूछे। मैं ना बोला करत, ना निकला गए। अच्छा, जौन सही है, तौन सही कहा थे। तुम्हारा तोहार भला भाई। अकेलिए देख के तो किए ना, बुढ़वा के पूछत। दोस्तों, कैसा लगा ये वीडियो? अगर वीडियो अच्छा लगा हो तो चैनल को सब्सक्राइब करें, लाइक, शेयर, कमेंट करना ना भूलें।